నమస్తే అండి. నా పేరు కుసుమ్ కుమారి కానూరి. నేను విజయవాడ నుంచి పార్టిసిపేట్ చేస్తున్నాను. నా ఐడి నెంబర్ వచ్చేసరికి ST731. जटाटवी गलज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलं व्यलम्बितां भुजङ्गतुङ्गमालिकां डमट्टमट्टमट्टमन्निनादवड्डपर्वयं चकारचन्द्रताण्डव तनोतु न शिवम्। जटाकटाः सम्भ्रमप्रमन्नलिम्पनिर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमानभूतली दगद्दगद्दगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिप्रतिक्षणं मम। धराधरेन्द्रनन्दिनी विलासबन्धुबन्धुरसुरद्दिगन्तसन्तति प्रमोदमानमानसे कृपाकटाक्षधोरणी विरुद्धदुत्तरापदे क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतुमस्तु मे। जटाभुजङ्गपिङ्गलस्फुरत्प्रणामणि प्रभाकदम्बकुङ्कुमद्रवप्रलिप्तदिग्धूमके मम सिन्धुरस्फुरत्वगुत्तरीयमेधुरे मनो विनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी। सहस्रलोचनप्रभृत्य शेषलेखशेखरा प्रसूनधूलिदोहने विधूसरा विपीठभु भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटका श्रियैचिराय जायतं चकोरबन्धुशेखरा। ललाटचत्वरज्ज्वलत्रनञ्जया स्फुलिङ्गवानिपीतपञ्चसायकं नमन्निलिम्पनायकं सुधामयुगलेखया विराजमानशेखरं महाकपालि सम्पदे शिरोजटालव पुनः। करालपालपट्टिकादरक्तरक्तज्वलधनञ्जयादरीकृता प्रचण्ड पञ्चसायके करानरेन्द्रनन्दिनी कुचाग्रचित्रपत्रकल्पनेकशिल्पिनी त्रिलोचने मतिर्मम। नवीनमेघमण्डली निरुक्तदुत्तरस्फुरत्कुहूनिषेदिनी तमबन्धबन्धुकन्दरं निलिम्पनिर्झरीधरस्तनोतु कृत्तिसिन्धुरा नारिदानन्दमुनिश्रियं जगत्पुरन्दरः। नीलपङ्कजा प्रपञ्चकालिमा प्रभा विलम्बिकण्ठकन्दरि रुचिप्रबद्धकन्दरं स्मरच्छिदं पुरच्छिदं भवच्छिदं मकच्छिदं गच्छच्छिदान्तकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे। अगर्व सर्वमङ्गला कला कदम्बमञ्जरी रसप्रवाहमाधुरी विजृम्भणा मधुव्रतं स्म
भजे जयत्वदप्रविक्रमप्रमद्भुजङ्गमश्वसाद्विनिर्गमत्वमस्फुरत्करालपालहव्यं दिमिक्तिमिक्तिमिक्तरङ्गमङ्गलपरिक्रमप्रवर्तितप्रचण्डताण्डवस्तिवा दुषक्तिचित्रतल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्रजो गरिष्ठरत्नलोचयः सुनिस्तिपक्षपक्षै कृष्णारविन्दचक्षुरोत्थितामहीमहेन्द्रै सदा सदा शिवं भजाम्यहम् कदालीपनिर्जरी निकुञ्जकोटरे वसन्ति मुक्तदुर्मतिः सदा स्मिरस्त्वञ्जलिम्बः विमुक्तलोललोचनोललाटपाललग्नतः शिवेति मन्त्रमुच्चरन् सदा सुखी भवाम्यहम् इमं हि नित्यमेव मुक्तमुक्तमोत्तमं सर्वं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनं विमोहिनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् Shiva.